ठेकेदार। कौन है बे? ए ठेकेदार। हाँ, का है? दारू दे। 20 रुपए में कौन सी दारू आती है, हाँ? अरे ठेकेदार, रोज ले गया थे तोरे खिया से यार। तो रोज ले जा रहे हो, पहले का भी तुम्हारा इतना हिसाब बाकी है। कल देब, कल। अबहिन दे हमका पहले। 4570 रुपए तुम्हारा पहले का है। अरे यार, सब मिले, अबहिन दे हमका बस। कल से नहीं आना तुम, और थोड़ा टाइम से आया करो, इतना सुबह सुबह आ जाते हो दारू लेने। ई क्वार्टर दे दा ठेकेदार। यही मिलेगी, लेना हो तो लो, नहीं तो जाओ। साला आज पैसा नहीं है हमका, क्वार्टर भी एक बराता है यार। निकल ना बेवड़े, इधर से निकल ना तू। कल आउब, खंबा लग जाब ठेकेदार। हाँ, चल, चल। पैसा नहीं रहा, क्वार्टर दिया, देखा साले का। मेरा 200 रुपये नहीं रहा है आज। साली रोज 500 देत रही, आज 200 रुपये दिए है। 200 में क्वार्टर तो मिले ना यार। चली साली का आज घरे बताई थी। क्या साली? ए साली। ए, अरे, बादल फट गए क्या यार इधर? हैं? क्या यार, बादल फट गया लगता है। चली साली क तो आज ओका हम बताए। 200 रुपये दे के हमको दारू लाने भेजी थी। यही घर है मेरा कि दूसरा है कोई यार? हैं? घर तो अपना ही लगता है यार ये। अरे! आई गया चौंक के, मार दे रही हो ना। अरे, तो गरियावत यार हमका। ई बार तो का पैसा दे रहे हैं ना? अरे, 200 दे रहे यार, तो हमका क्वार्टर मिला रे। तो हम तो सब्जी के पैसा तोका दे रहे हो। सुन माँ बात। हाँ, बताओ। अगर पैसा ना देबे त ना, हाँ। आज हमार ठेका कितनी बेइज्जती भई, जाना थे ते? बेइज्जती तो होबे करे। साले, आज पहली दफा क्वार्टर मिला, आज तोरे वजह से साली। तोका सब्जी के पैसा दे रहे कि दारू का? पहले दारू, उसके बाद कोनो काम है। अरे? हाँ। अरे, अरे। अरे, का भैया? अरे, पहले कह रहे, छुआ था आगे तो है। पैसा निकाल, पैसा। पैसा वाला के नहीं है। नहीं, अरे, पैसा मांगा। नहीं यार, पैसा गाड़ के रखे हैं, का? कमाए, कमाए सब दारू चौकी जाते हैं। सुन। हाँ, बतावा। पैसा मंगावे के नहीं रहते। पैसा वैसा हमारे बाबू के पास नहीं है, गरीब आदमी है। भाग यहाँ। पैसा लेके आए। एक तो 15 के पिलवा दिया। ए, पैसा लेके आए, भाग। मैं अकेला साला घर में रहूंगा यार, वैसे भी पीने को साला मुझको मिलता नहीं है, तो मैं क्या करूं साला यार। हमार मन से दौलत कौन निकल गवा? का भौजी, का भा? कैसे रोवत है तू? का बताए भैया? हाँ? दारू पिए के चक्कर में हमका बहुत मारे ने। ओकरा सारे के पल्ले में हिस कहा तो है, तू हमसे शादी कर ले, तो ओकरा सारे छोड़ दे, बेवड़ा उड़ा तू। नहीं भैया, हम अपने घरे जाब, काहे बाबू से पैसा मांगा? चला हम लिया चल, चलो तू। ना, ना, अरे भौजी, ए, सुनबू? नहीं, हम घरे जाब, ना। भैया, का? घरे जाब, हम घरे ना जाब हम। का फेर नहीं होगो भौजी? ए तो सारन भाई वो हमारा लतखोर है, पी पी दारू मारे हैं, एकदम नरक कर दीना है। वाह यार, वहू भाग गया यार, दारू पैसा कहाँ से मिलेगा यार? कहाँ देख रहे हैं? भाभी के मार भगा दिया। अरे पैसा नहीं देत रही दारू के यार। बहनी बिटिया की इज्जत करे सीखा, ठीक है? क्यों बहन बिटिया तोका दे दे, तोका इज्जत ना कर, मार भगा दारू का। ए बे, चुप, बहुत बोल रहे। तू दारू है, बतावा, तू दारू, का बताई, बड़वार ना होता है, तो कब हम बताई, ठीक है? अरे बहुत बोल रहे, जान ले यार। का बहुत बोलते हैं? हमारा भाई ना होते, चाकू मार देते। चाकू का मार देते? मारा एकदम नरक करे, देखे तो गिरा पड़ रहा है। का चाहत है तू बतावा? हम भाग जी के तो? जा, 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 हमका पैसा चाहे। पैसा चाहे? तू घर दुआर बेच दो, जा। मारे नरक करे है। पैसा चाहे हमका भाई साहब। माई बाप ने कहा तोका पैदा कर दे है, बड़वार ना होता तो भाई, भाई के सारे। भागत हो गए। लेक्चर देता है। अरे, तो नरक करे है साहब जी के। अरे। लेक्चर दे आए हैं साले। दारू लेके नहीं आने क्वार्टर के अलावा। यहाँ लेक्चर दे साले। चाकू मार दे साला, मर जाएगा। साले के। हाँ बच्चा। हाँ बाबू। कुछ उनहू खियाँ से खबर आ रही ही? ना है, खबर तो ना आए है। सोचत रहे का दिन जाए दीदी खियाँ घूम अरे आई। जा, चला जा, कुछ हाल चाल ले तो बेचारी परेशान होए के जाए। हाँ, सोचत है का दिन चला जाए हूँ। वो बेवड़ा सार परेशान करत होए, हम जानते हैं। बाबू। बोला, बोला। इन्हन घर व्यवस्था करा, बरसात में चुआ था। हम व्यवस्था करबे। तो के करे बाबू? हम कमात धमात है, तू अबे कमावे यार। पढ़त लिखत है। हियाँ सिगरेट पिए के मिलते ना, बीड़ी पिए मिलते ना, माचिस सिगरेट उगरेट ना पिए हम। अरे, जौन दुई पैसा पेंशन मिलत गया, वही खर्चा चलावत है। घर सर बनवावा, चुआ, तो कब तक ये झोपड़ी में रहा जाए? अरे बाबू, हमका बहुत मारे हैं बाबू। अरे मोरे बाबू। अरे मोरे बाबू, बाबू। देखा बच्चा को रोवत है का? हम तो बिट्टी हैं, कहे रोवत नहीं है। का बिट्टिया, का भा, का भा, का भवा? का भवा? हमको बहुत मारे बाबू। के मारे? अरे, जेकर साथे तू बियाह करया। बेवड़वा? कहा था, वो बेवड़ा साथे बियाह ना करा। अरे लेकिन तू माना ना। वो पहिले ना पियत रहा यार, बाद में पिए लगा तो का कीन जाए। बताओ, अपना कद का था बिट्टी के? ज्यादा मार देस का? बहुत मारे बाबू। चाकू कहा था बाबू, जाए तो बाहर मार के आई होगा। दारू पे चौक के कहे हमका 5000 रुपया लेके आवा। कहाँ से लेके आई उनका हम 5000 रुपया? तो कहू ना, कहा हमार बाप जानता है बहुत गरीब है, कहू ना ये सब। सब गए बाबू, लेकिन वो मानता नहीं है, ये गया। चुप रहा, चुप रहा, बच्चा हो। हाँ बाबू। जा, चला जा, ओका समझा के चलाओ, कहला मारे पीटे ना, जौन कहा को सुन के जा, तू ही झगड़ा जी करे। ओका समझा के हुआ। हाँ, समझा के झगड़ा जी करे मारपीट। हाँ, जा दे बाबू। हाँ, जा, जा। हाँ बाबू। जा घरे, जा आराम करा तू, जा। हाँ बाबू, जाते हैं। यार, जो गलत किया, कैसन हमरे बहिनी के मारे से, साला बेवड़ा। अच्छी है यार। क्या करूं मैं? और रिश्तेदार? हाँ? काहे हमरे बहिनी के मारा है? के है हो? पहचान ना है का? हाँ? हम लखा पहचान ना है का तू? अच्छा, अच्छा, बैठा भैया। हाँ, बैठी। तब मतलब साहब बेवड़ा छूटे ना? देखा यार, हम दारू बगैर नहीं जी सके। तू पहले तो काहे हमरे बहिनी के मारे हैं? पैसा नहीं है पिए के तो हम का पैसा ना करी? मरबा तू? भैया, पैसा हमरे पास नहीं है तो हम का करी, बताओ। पहले तो सुधरबा ना तू, हैं? क्या बात है? पहले सुधरबा ना तू। क्या, क्या? पहले जौन कहा था, ओका सुना, सुधरबा ना तू। हाँ, सुधरा है, हम का भाई? काहे हमरे बहिनी के मारा था? कुछ नहीं यार, बताया दारू पिए के हमका तो पैसा। बहन, इन्हें जुतियावे लागल। ए बे! ए, हमरे घरे आए, साले मारा था। मारे लागब तो कहीं ज्यादा। ए साले। सुधरबा ना? मारा साले हमरे घरे आए। ए साले! सुधरबा ना? मार दे साले, चक्कू। साले मार दे। सुधरबा ना? सुधर के ना, बहुत मारा तोका। तोका साले जात है, आज के बाद अगर मारा, अब कह रे कजरा तोका। साले चाकू से मारा साले। ये साला मार दे हमका आज हमरे घरे। आवे तो अबकी तुमका बताई थे। अब वो ये कोरोना दे। जा, जा, कोरोना डाल दे बिटिया, जा। हाँ। का बा, फोन बजत है का? हाँ, ले अभी लोगों कॉल करे हैं। के करा है? बेवड़वा करे बा का? हाँ। हेलो। हाँ, बेवड़ा बोला। बाबू, जरा नीचे से बात करा। हाँ, बोल, का हुआ? हाँ, हाँ, बोला। के मारे थे? तो हमरे बिटियो को मार के भगा दे या तू। अरे मार के को समझावे खातिर भेजे रहे। आवे दा, हम ओका समझावत है, आवे दा। चला ठीक है, देखत है यार। तू तो बेवड़ाई तहा छुटबे न करे। का कहिन बाबू? अरे वह गवा उ मार के आया बाटे। भैया मारे का? हाँ। तो क्या बाबू, भैया के ना मैटर बढ़ा दे है। हाँ। आवे तो उसी हम मिली थी। हाँ, वो का भेजे रे समझावे खातिर मार के आवत है। हाँ बाबू। कबे तो कम का कह रहे? का भवा? तो कम करे समझाए के को मार के आवत है? समझाएंगे तो आए। फोन तो करे बा तो मार के आया है। फोन करे हम का तो लगे? या बहन फोन काटत है। और बेवड़ा समझे लाए हैं। कब ये कहे मारे हैं? तो का करी मारी ना? समझावा, समझावा इनका। पियत रहे हैं। बाबू, हमार गुजारा हुआ ही होए, ये हमार गुजारा होए ना। बाबू। भाई, तो पैसा जुगाड़वा तो होए के चाही। हाँ, देख ले, का तो कुछ जुगाड़ होई है, हमका पैसा दे, हम चली जाए अपने इतना घरे। पैसा कहाँ से लाके देबा? अपने पास पैसो तो ना आया। उहे जौन खेतवा 2 बिस्सा बाटे, उहे बेच देते। ओका बेच देबा, खाबे का बाबू? का करबे, अब इनका हियाँ रखबे फिर? तो का कीन जाए, का भूखे मरे का है? अब का, कैसो मजूरी के खाया और का बताई? तो कैसे बेचबे करबा बाबू? अरे, वो नहा ना महाजन के पास। महाजन से? हाँ। चला देखा, बेच दे फिर। बुलावा, बुलावा, फोन के ले उनका बुलावा। जा फोन के ले आके उनका। फोन कर दी, चलाएंगे। हाँ, हाँ, फोन कर दे। हेलो, नमस्ते महाजन। कहत रहे अपन खेतवा बेचत रहे, घरा चला उता। हाँ, हाँ, वहीं चला आया। ठीक है। लॉर्ड गवर्नर हो गया, हम नहीं जा पावत घर। चला ही है बाबू, फोन करे रहे, बताए है। तू आजकल नेताई करता है ज्यादा। आई है बाबू, दिक्कत दी है। का भर के? हमरे खातिर खेत दे देता। का किए बाबू, जाए? आई है। अरे जय राम महाजन, जय राम महाजन। और काका? अरे ठीक है, कहाँ रहा? ये कैसे अपन लड़की के ला ले है? अरे लड़की अपने आप भाग गया, बस हम ले जाएगा ऊपर। तो फिर महाजन बैठा। बैठा, बैठा। बैठा सही। खेतवा का दाम लगाए बटे हैं? अरे जवन दई दा ही छुटकारा लेके आई, भगा दे बा, एक पति बा जो ना बेवड़ा बाटे। तो पैसा मांगत हा पिए खातिर। पहले ना देख के बियाह करे है। अरे सरवा तब ना बेवड़ा रहा, बाद बेवड़ा, सदिया क्यों ना बेवड़ा रहता है, सदिया के बाद बेवड़ा बनत है। ठीक है, तो दाम बताओ, हम पैसा दे, हम जाए, बहुत काम बाम था। अब अपने हिसाब से सोच समझ के दे दा जौन होए। ठीक है, हम हमेशा तो खुदे खेत लेते रहा देखा था ही। चला ठीक है, ले 5000 रुपये दे देते ही। दे दे, दे दे, वैसे बहुत गरीबी है, खा भी ना मर जावे। 5000 बटे। और बाबू? बाबू। तू कमाई जुगाड़ कर ले ए बाबू। कितना बेचा? सोने के सिक्का बटे, यो ले जाए। चला ठीक है। बाबू। हाँ, चलते हैं ठेकेदार। ए बाबू। हाँ। ये तो बहुत कम पैसा दे गए। तो का करी, उनका जब छोली पूरा पैसवा, दुई बिसिल्ली खेते बाटे, वहीं में ऐसे करा, हियाँ आवा तू। हाँ, ना ला पैसे, जाओ बेवड़ा के मुँहे पटक दे। अब वहीं रहू, आऊ नहीं है। सोनवा के सिक्को ले जाए बाबू। अब का करी, देख परबे करे को ना, फिर भगाए। ठीक है बाबू, जैसे तुम्हारी इच्छा। जा, जा, जा। चल रही बाबू। रोवा ना, रोवा ना, जा, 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 रोवा ना। ए, जा, कुछ पहुँचा दे तो। चला। अरे, हमारे बाबू। अरे, मारे तो। भैया। हाँ। अब तू चला जाना है तो वो अब यहाँ चली जाबो? हाँ, हाँ, हम चली दिक्कत हो अगर मारन पीटन तो लगे फोन करूँ। हाँ, ठीक है भैया, ठीक है। साला मार के चला गया है यार, वहू अबे तक आई नहीं साली, देखा। अबे तू यहीं पड़ा है? आ गए रे। ला, पैसा ला, दारू चौक ला आयो। पैसा लाओ का? आज के बाद हमका कहू, कहा जी। अरे? ला, कि पैसा लेके आओ। बहुत नीक किया, जा, आपके काम हम करा है। हाँ, हम जाते हैं। सब्जी नहीं है घरे में, अब पाइकिल के पिलवा नहीं आए हैं, इनका दूध दूध के पिया है। अब सब आए, पैसा आ गया है, चलिए भाई, अब जुगाड़ हो गया। साथियों, वीडियो अच्छी लगी हो हमारी तो चैनल को सब्सक्राइब करें, पेज को फॉलो करें और वीडियो को लाइक करें।